रानी, कस उदास बैठी है? का बताई राजा, इतना दिन होइ के अपने से शादी के, आज तक भगवान एक्को संतान नाहीं देहेन। यही बात का तो टेंशन हमरे आय रानी। आज धीरे धीरे 5 साल होता है शादी का, का भगवान का न चाही कि हमरे तोरे कम से कम एक औलाद दे दे। वही तो, बिहान हम तो ना रहबै, के ई सब संभाले? बात तो सही कहत है रानी हो। एकरे खातिर ना कुछ करे के पड़े उपाय। वैसे अबहीं खैर तो हम जात ही प्रजा जन का देखे नगर में। अच्छा। और वैसे सोचा था जाए, चला जाए जंगल में तपस्या करी, का पता भगवान हमार बात सुन ले, एकाध औलाद होइन जाए। हाँ, तू सही कहत हा। नाहीं बिहान अपने से ना रहबै, ई सब के संभाले राजपाट? और नाहीं त का, जाई रानी? हाँ, ठीक है, जा, लेकिन ई सब ना चेंज कर द्या। राजा वाला भेष ना रखा। अच्छा। हाँ। ठीक है, हम एका सब चेंज कइके जाबे। हाँ, ठीक है। अब सही है? हाँ, अब सही है। अब साधारण इंसान की तरह लागत है ना? हाँ। जाई? हाँ, ठीक है, जा, लेकिन संझल चला आया ना, हम रह न पाउब। हम कहाँ रह पाउब तोरे बिना? तू ना रह पाउब, हमहू तो ना रह पाउब। आउब जरूर हम संझा के। हाँ, ठीक है। जाई? हाँ, जा। ठीक है, अच्छे से रहो, ठीक? हाँ, ठीक है। जौन भी सामान का जरूरत लगे, मंगाए लो। हाँ, ठीक। निकला है, अब चलते पहले गांव सैर कइ ले, फिर जाब जंगल की ओर। माई। का बेटवा, आ गया तू घूम टहर के? अरे माई, कुछ बनाए उनाए है ला, बहुत तेज भूख लाग गया। खाना कुछ ना बनाई, लकड़ी ना एको हइये ना ना, के तब खाना बनाई। तू सारा दिन टहरत रहत है बेटवा, ला कुल्हरी ले ला, चला जा लकड़ी लेता आवा। आ झूर झूर लकड़ी लेके आया ताकि तुरंते खाना बन जाए, आ न लउबा तुहे कच्चे गेहूं चबाबे। अरे माई, हमरे भूखो बहुत तेज लाग रही, लावा कुल्हरिया ले आवा जल्दी। ला कुल्हरी ले ला, चला जा बेटवा नदी किनारे, आ झूर झूर लकड़ी लेके आया। जात हूँ जंगल में काट लेबे। ठीक है, जा। जंगल में हम आइ गे, अब हमार माई हमका भेजे यहाँ लकड़ी काटे बिना। अगर हम लकड़ी काट के ले न जा, तो बुढ़ापा माई हमका कैसे बनाए खियाए? इतनी देर से पहुँचत ही हम, कै बजे निकरा, 2 घंटा होइ गया। ये रही, फंसाई दी कुल्हरी, ओकरे बाद चढ़ी। जय महाकाल। बड़ा रिक्स रहा पेड़वा पे चढ़त, नहीं तो हम तो गिर जाइत। पहिले घेवाली काटी। अरे भूत, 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 अरे भूत, अरे भूत। अब हमार काम होइ गवा। अब हम हुआँ चली जहाँ विष्णु भगवान हमका भेजे यहाँ। अरे, ये औरत कहाँ जात है? चल रही है के पीछे करब। बिटिया, हे बिटिया। का भा बूढ़ा अम्मा? हे बिटिया, हमरे बहुत भूख लागी है, तई गरम गरम रोटी बनाई के हमका खिया देतू बिटिया, बहुत भूख लाग। अच्छा अम्मा, भुखानी है? हाँ बिटिया, हमरे बहुत तेज भूख लागा है। यहीं रुकी रहा, लेके आवत ही खाना। ठीक है, जा। मम्मी, हे मम्मी। हाँ, अब हमार काम होइ गया, अब हियाँ से हम भाग ले। अरे, बूढ़ा माई कहाँ चली गई? खनवा बनाए रहे, खाबो नाहीं भई। का जनी कहाँ चली गई? अरे, हमार बेटौना केस गिरा बाटे, देखी तो। अरे बेटवा, बेटवा हो, ए बेटवा, अरे बेटवा हो, तोका का होइ गा बेटवा हो? अरे बेटवा हो, अरे भगवान हो, हमरे बेटौना काहे बिना छीन लेहा? ई बुढ़िया कहाँ जाती है? चलत ही एकरे पीछे पीछे। कहा थे छोटे? हाँ भैया। इतना दिन बाद अपने सबे आई ड्यूटी से। हाँ, हाँ, ड्यूटी से। दबदबा है गाँव में अपन? दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। बहुत सही। अब चलत ही घर दुआर एकदम एक नंबर बनावा जाए। एक नंबर घर दुआर तो एकदम रेडी करे के, और हमका तोका जनते है का करे के है, और शादी ब्याह करे के, और का कहिन जाए? उहे समझ गया, भौजी ले आवे के है हमका। एक काम करा, पहले चला गाँव के माहौल देखा। चला। आराम से आया छोटे। हाँ भैया। कहा थे छोटे? हाँ भैया। इतना दूर चला का पियास लग गए ना? बहुत तेज पियास लाग गया। हम सोचे भाई कहा तो गुस्सा ही गया। अरे, ई गुस्सा वाली बात क्या? वह देखा, सुवाला दिखाता है, हुआँ कुआँ हुआँ है, चला हुआँ पानी पीन जाए, ओकरे बाद फिर आगे चला जाए। नंबर 1 के पानी होए हुआँ। चला। चला। भैया। हाँ, बोला। सामने देखा है कि लड़की देखात क्या है? हाँ, हाँ, छोटे। चला, हम उनसे बात कर लेबे। आओ भैया। ए, का करती है तू? अरे, हमरे माई बाप केहू नाई ने, हम अकेले ऐसे भटकत ही। कहाँ से आया? अरे, बतावत ही ना, हमरे केहू नाई ने, हम ऐसे भटकत रही थी। कहत ही। हाँ, बोला। हमरे बहुत पियास लाग है, 4 दिन से ऐसे घूमत ही, हमका पानी पिया दे ना, जे हमका पानी पिया दे, ओकरे साथे हम शादी कर लेबै। अच्छा, अच्छा, इधर शर्त यह है? हाँ। शर्त यह है कि वैसे नहीं? अरे, हम कर लेब शादी, पानी पिया दे बस, बहुत हमरे पियास लाग बा, 4 दिन से पिए ना ही पानी। पिया दे भैया। पिया दी? पिया दे। चला ठीक बा, एक काम कर, तू इनका देखा, हम पानी पिया देते हैं। हाँ, लाओ बंदूकिया हम ले। बंदूकिया से लिया है? लगबू का? ला पानी पिया। ए। हाँ, बोला। कहा तई हम तोसे शादी करत ही, अपन जीवन साथी बाने त का छुच्छे पनिया पियब? नहीं, नहीं, बताओ का चाहिए तोका? अरे हम 4 दिन से भूखे पियासे निछाना पियब ना, हमरे करेजा लग जाए। और देखा बा दुकान देखा, जा चीज ले आवा। अच्छा, का खाबू बताओ? कुछ भी ले आ, चीज ले आ। ठीक है। हाँ, जा जल्दी से लेके आ। हे हो, हियाँ आवा। का भा बतावा? ओ तोहार भाई हैं? हाँ। कहा तई तू हमसे सदिया कइला। काहे? अरे वो हमसे उम्र में कितना बड़ा है ना, हम उनसे शादी ना करब, तू हमसे कइला, हमार तोहार जोड़ बैठे? देखा, हाँ। बात उनसे करे यहाँ, हाँ। पसंद उनका करे यहाँ, और वो हमसे बड़कवा हैं। अरे बड़वार भौजाई माई समान होत है, हम उनके साथे गद्दारी ना कर सकते। तू मान जाना, नहीं तो जाना था ना मेहरारू कितना कला होता ना। कहा तई माना। चाहे जौन हो जाए, हम ना मानब। ना मानबा? नहीं। ना मानबा? ना। सोच ला फिर। यह सोच ले तू पहिले न फिर, जौन अबही कहत क्या? अरे हमरे भूख पियास लाग रही तब कहे है। चाहे जौन लाग होए, अब हम नहीं कुछ कह सके। अरे हम तोहका पसंद करी थी, उनका नाई, उनका हटावे खातिर हम चिज्जी भेजे लावे। फिर भी हम अपने भैया के साथे गद्दारी ना करब। ना करबा? ना। कहा तही मान जा। ना मानब। ना मानबा? नहीं। मेहरारू तिरिया चरत जानत हा? चाहे जवन होए, हमका बतावा, चिड़िया चरत है जितना होए। ठीक है, आवे तोरे भाई, देख कैसे तोका हम फंसाई दोनों जने। ठीक है। ओके। ओके। हे सुना, कहत ही मान जा। हम कहि दीन ना मानब, ना मानब। ना मानबा? नहीं। ठीक है, देखा हमार भाई चिड़िया चरित। मेहररुआ में कौन चरित्र है, उहो देखे चाहत हूँ। हाँ, तू देखत रहबे, तोहरे भाई से तोहका देखा कैसे पिटवाई थी हम। इहे चरित्र होए का? और का? ए भगवान, देखत हा हो केउ जने, गाँव देश वाले? काव देखत हा, देखत रहा। देखत रहा हो। आवे तोहरे भाई के देखा। कहे मान जा, तू माने नाई। हम मान ना सके, चाहे जौन होइ जाए। हाँ, बस, आवे दे अब। ले पानी पिया। हे सुना, तोहार भाई ना हमरे साथे जबरदस्ती करत रहेन। अरे वो तोसे उम्मीद ना रही। अरे भैया, ई षड्यंत्र रचत है हमरे बीच में तोरे। नाही, नाही, हम सही कहत हई। देखा, हमार दुपट्टवा फेंक देहेन, हमार बार ओर सब खोल देहेन। हम तोहरे साथे अब शादी ना करब। ये हमरे साथे जब आज ही ऐसे करता है, बिहान हमका घरे लिया के जाबा तो का करिहैं ये? हम ना अरे तोहरे तू परेशान ना हुआ, उ दिने ना हम आवे देब, ठीक बा? नाही, हम ना शादी करब। छोटे, तोसे उम्मीद ना रही, ठीक है? इतना घिनौना काम कैली ना तू। एक बात हमार सुन ला, या तो ये रहिहैं या तो हमहिन रहबै, इनका के तो गोली मार दा। ये वो ला बंदूक और तू ससुर हमरी इज्जत में हाथ डाले। क्या भैया, एक पराई औरत के चक्कर में भाई भाई के नाता टूट जाता है, एक कोखी के पैदा। भैया, तू सुना। हमका मरबा, हमहू मार देब तोका। टूट गए, टूट गए, ठीक है? तू हमरे रहते हुए हमरे मेहरारू के ऊपर नजर गलत डाल दे, हाँ? एक पराई औरत के चक्कर में नाता टूट जाए ना, टूट भैया। गए, टूट गए, ठीक है? तोरे जैसन भाई हमका जरूरत है ना बाटे। ठीक है। ठीक है। अब अब हमार काम होइ गया, अब चलत ही दूसरी नगरी में। रुक जा, रुक जा। छोड़ दे, छोड़ दे, हमका दूसरे लंका में जाए क्या? नहीं महाराज, रुक जा, रुक जा। महाराज, आपके है ना, आपका लीला बहुत अपरंपार ही है। देखा बच्चा, हमारा रास्ता छोड़ दे, हमका दूसरे नगर में जाए क्या, हमारा काम ये पूरा हो चुका है। नहीं महाराज, हम जाने चाहते ही आप के हैं। ई जिन जाना तब अच्छा है बच्चा। ना महाराज, बिना हम जाने आपका जाए न दिए। सवेरे हम महाराज देखे, हम कब्बे से आपका पीछा करते ही। सवेरे देखे एक नादान बालक का जीव ले रहा, ओकरे बाद देखे एक लकड़हारक जीव ले रहा। हमार काम रहा बच्चा। और महाराज ओकरे बाद देखे दुई भाई भाई में आप लड़ाई के जीव ले रहा। महाराज फिर नारी रहने आप, तब हमारी हिम्मत ना पड़त रही। अब महाराज आप मर्द का भेष धारण करें, तब हमारी हिम्मत पड़ी आपके पास आवे क्या। बच्चा ठीक है, जाने चाहत है? हाँ महाराज, हम जाने चाहते, हमका बताए दे बस। हमारा नाम है महाकाल। महाकाल। हमका विष्णु भगवान जहाँ पे आर्डर देती कि यह रूप में एका जाके मारा, हम वही रूप में मारी थी। अच्छा महाराज, महाराज का मतलब कि तू सबका प्राण हता था, मतलब हम कि सबका प्राण ले थी, जहाँ भगवान का आर्डर हो तो वहीं जाए थे मारे। अच्छा महाराज, तो आप यो बताए सकते हैं कि के के मौत कब और कहाँ पे हुए? हाँ, जानी थी, मगर ये सब बताई देना है, नहीं आदमी होशियार रहे हो ना। नहीं महाराज, तू हमका बतावा कि हमारी मौत कब और कौने जगह हुए? तो हाँ, इतना बता दे भाई। बताओ महाराज। दिन तारीख ना बताओ बच्चा। हाँ, दिन तारीख ना बताओ, तू यही इतना बताए दे बस। तोहार मौत ना यही पानी के अंदर होए। महाराज, ई पनिया में? हाँ, पानी के अंदर बच्चा, तोहार मौत निश्चित है। और तोका हमहिन मारब। आपे मरी महाराज? हमहिन मारब। या तो जाइके प्रभु के जोटे भजन गावा, नहीं तो हमहिन मारब तोका। गुणगान उनका करबे, उनके हाथे उद्धार होए। ना तो निश्चित है तोका मारब। ठीक है महाराज। महाराज प्रणाम। प्रणाम, चलता है। महाराज तो बतावत हैं कि तोहार मौत पानी में होए, पर एनहू हएन महाकाल तो हमहू वही राजा। यह पानी में हम कदमे न रखब, तब देखित हमार मौत कैसे होत है। हे सुना। का भा? आई गया हाथ के, चला पहले दर्शन कर ले, तब मूड़न होए। तू पगलिन बाटू। हाँ। पहले लड़का के मूड़न कराई ले, तब माता रानी के दर्शन करब, ठीक है? चला ठीक है। आवा मूड़न कराई, आवा तई दर्शन करे। चला। सुनो बेटवा। हाँ बाबा। तू जा नहाए जा, हम यहाँ खड़ा है, ठीक है? अकेले हम ना नहाबे। अरे नहाए ले, पानी है, नहाए ले। या तो तू ना जाबे, हम ना जाबे, हम ना जानी था। सुना बेटवा, वह पानी है, जा तू नहाए ले, हम ही खड़ा है। हम ना नहाबे। अरे जा बेटवा नहाए ले, हमका पानी में मना है, हम पानी में ना जाए। तू चलबे तबे ना, हम ना नहाब। समझावा एका, जाए नहाए ले। अब का समझाए गदेलक, तू भेजत तो ना जा सकता साथे। हमका पता है हम जा सकित, पर हमका पानी में मना है, हम पानी में नहीं हिल सकित। काहे के मना है पानी में तोहका? पानी में हम ना जा सकित बस। तो हमार बेटवा अकेले न जाए, मान लो हम बूड़ गे तो का करब हम? ए मल्ला, हियाँ आवा। हियाँ कतो बुढ़ा उड़ा ना आया है? बुढ़ा उड़ा ऐसा कुछ नहीं बाबू साहब। अरे मान ला एमा कतो मगरमच्छ हो। ऐसा कुछ नहीं, ज्यादा हमू नहीं, एमुरे रखा बस आप लड़किया। जा नहाई ले, कुछ ना आया है। अकेले ना नहाबे हम। जब ना जाता है चला जा, लड़के से बढ़ के कौनो चीज है? अब हम ना जाए सकित, तोका बताए ना रहे का सब कुछ? हमरे ना याद है कुछ। ना याद है? मल्ला, देख ले, एमा कुछ आयत नहीं। अरे हम यही रोज डेली रहत ही, तोहार बतिया मान लेत ही। हाँ, देख ले। ओहरिया, ओहरिया देखिया। अरे यहाँ क्या ओहरिया देखते नहीं है। कहाँ का भाई? भेजा पे लड़किया, हम नहवा देते ही। जा। हम ना जाबे। अरे जा, चला जा, हाथ जोड़त ही। जब तक तू ना जाबे, ना जाब। अब का करी बतावा? का करबा, जा। जाई? हाँ। ठीक है, एक काम करा, ले पकड़ा कपड़ा। लाओ। देखे रहिया, अगर कौनो चीज होए, तो आइए मल्ला ही छोड़ाई देबे का, जान ले। अरे, आवा, आवा। ला बच्चा, कपड़ा उतार दे। तो ज्यादा देर तक जिन नहाया ना। ठीक है। रुक जा, रुक जा, खोल दी। उतार ले कपड़ा, मखान आ बिना हमरे बेगन ना जा भाई। ये वाला। गलती तो अपना खुदे करे रहा। का? लड़किया कुछ लउबे ना आवे खाए पिए तो का लालच में आवे? असल बात मल्ला, उ नाराज ना आया है, उ बिना हमरे नहावे न करे। अच्छा। घरे ना नहाते। लायका। ला। ज्यादा देर जिन नहाया ना। लावा। आओ चल। बस, अब खुश? अरे नहाए ले, अब खड़ा ही है। देखा तो कहे रहे ना, पानी के अंदर मारा, वही महाकाल है। अरे अच्छा, तब महाकाल है? हाँ, वही महाकाल है। ए मल्ला भैया, हियाँ आवता। का भवा? तू तो कहा हुआ कुछ ना आइने, और कैसे गड्ढा बूड़ा दहल गए। हमरे मन से तो। अरे पहले बात सुना, पहले बात सुना। हाँ। हम जब हतना भेजे तो हतना गया तो का जिम्मेदार हम थोड़ी है। तू जाए बचावा। हाँ, जाते ही। हाँ, जा जल्दी से। भाग ले अब की। ना देंगे आड़ो, तू रह जा।